गया, जौन है, जैसे हमरे घरहिन मा आएंगे, आ जा जल्दी सब जानी। छोटकी, ए मंझली, अरे बुला ला चंपा चमेलिया, हुनका बुलाए लाओ। अउती मोटकी अउती, रुकी जा, रुकी जा, सब जने आए जाए दे, त फिर आरती वारती करा जाए सब जने साथे फिर। खते नीक लागत प्रभु श्री राम, लक्ष्मण, हनुमान, अरे हमरे घर मा साक्षात पधारि गे, साक्षात। हैया ई छोटकी, ई त प्रभु श्री राम ही, जौन अयोध्या मइहाँ देख के आवा गवा अपना सबई, ई त उन्हई आई रे। अच्छा ठीक है, उन्हई आई, ज्यादा चौंकाई वाली बात नहीं ना। हम पंचे अयोध्या मइहाँ प्राण प्रतिष्ठा करवाई के आयन है सब जानी, त प्रभु श्री राम खुश होई के हमरे घर ही आए गए हैं, त इमा खुशी होए वाली बात है, इमा चौंकाई वाली बात नहीं ना। हमार पंचन के जौन है, पूरा जौन है, हमार पंचन के सेवा देख के, अतने हम पंचे प्रण करके गएन है, त खुश होई गए भगवान राम, सीता, लक्ष्मण सब जने, त हमरे घरे आए हैं। चलो इनके आरती उतारो, आरती उतार के सब जने घर मा पूरे दिया जलाओ। अरे हाँ बड़कई जिज्जी, हम जानी कि खाली पूजा करे खातिर बुलावा जात, हियाँ तो देख के हम तो एकदम जैसे बेहोश हुए वाली हैं। हे प्रभु दीनानाथ, हे सीता मैया, हे लक्ष्मण भगवान, हे हनुमान भगवान, बजरंग बली, हमरे घर मा पधारे है। बहुत खुशी, बहुत खुशी बा भगवान। हमरी तीनी पतोहिया, तीनी पतोहिया जौने जौने मन से, जौने श्रद्धा से गई रहे आपके दर्शन करे, वही श्रद्धा से आप हमरे घर मा दर्शन दिहे। हम पंचे धन्य धन्य होइ गएन प्रभु श्री राम, धन्य धन्य होइ गएन। अच्छा ठीक है सासू अम्मा, धन्य धन्य होइ गई, तो अच्छी बात है। चलो आरती वारती गाओ, चले गावत जाओ ना आरती। प्रभु श्री राम सीता मैया प्रतीक्षा कर रही सब जनी। हमरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, राम आ गए हैं। हमरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, राम आ गए हैं। हो राम आ गए हैं, प्रभु आ गए हैं। हो राम आ गए हैं, प्रभु आ गए हैं। हमरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, राम आ गए हैं। हमरे जन्मों के पाप सारे धुल गए हैं, राम आ गए हैं। हमरे जन्मों के पाप सारे धुल गए हैं, राम आ गए हैं। हो राम आ गए हैं, प्रभु आ गए हैं। हमरे जन्मों के पाप सारे धुल गए हैं, राम आ गए हैं। हमरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, प्रभु आ गए हैं। हमरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, प्रभु आ गए हैं। प्रभु आ गए हैं मेरे आंगन में। ओ प्रभु आ गए हैं मेरे आंगन में। ओ मेरे मन के कष्ट दूर होइ गए हैं, राम आ गए हैं। प्रभु आ गए हैं, राम आ गए हैं। ओ प्रभु आ गए हैं, राम आ गए हैं। मेरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, राम आ गए हैं। मेरी झोपड़ी के भाग आज खुल गए हैं, राम आ गए हैं। हे भगवान प्रभु श्री राम, सीता मैया, हनुमान महाराज जी, लक्ष्मण भैया जी, सब जने हमरे घर के कष्ट दूर करो। हमरे जतने जतने प्यारे भैया बीवर हैं, सबके सबके जौन मनोकामना जरूर पूरा कर दिहो, सबके जौन कष्ट दूर कर दिहो। और जौन है कि आज के दिन हम सब लोग आपके जौन है कि चरण मइहाँ अपन जौन है वंदना करित है, और जौन है हम पंचन के विनती जौन है स्वीकार करो। कहाँ गई चंपा चमेलिया रे? इनका नहीं बुलाए का? अरे बुलाए तो आयन, अब का हाथ पकड़ी पकड़ी के लाई का अम्मा? अउबे नहीं भाई तो हम का करी? उनका जैसे पूजा पाठ में कौनो मने ध्यान लागत है। यही तो नानी उनके अक्किल गुण नहीं ना है कौनो, जौन पूजा पाठ कबो करिहैं ना। अरे चंपा चमेलिया, अरे सुनती हुआ तो आई जाओ, नहीं कनपटी लाल कर दिया भाई। अरे चमेलिया, ये कौन आही रे? ये तीन चार जने हमरे घर में आए हैं। अरे दीदी, तुम नहीं जानतो? अरे यही तो आही प्रभु श्री राम, सीता जी, लक्ष्मण जी, हनुमान जी। यही तो हम चौंकी गए ना, यही से अम्मा तहिनन से आफती करिया है। अरे नानी होरी, हुएँ से ना मुँह बगारे खड़ी रहो, आई जाओ, दर्शन कर लिए, तरी जाओ, जतने पाप करे सब दूर होइ जाए, मिटि जाए। आओ तई पूजा पाठ कर लीन करो, कब्बो कब्बो नानी होरियो, हुएँ से खाली मुँह बगाई बगार देख रही हो, कहाँ पहचानी हो, कहाँ पहचानी हो, जब पूजा पाठ कबो न रही हो करी हो तब। हमका का पता ई कौ आही आया अपने घर को नहीं आया। अब बतइहे तब तो जनबई, मार चो करतू है। चली आओ नानी होरी, नहीं भाई, कनपटिया उभा आ हियाँ से। यहाँ प्रभु श्री राम खड़े उनके सामने, अजब अजब बोलती, शर्म नहीं आवत। चलो ऐसे हमरे साथे आ पूजा पाठ करवावा, आरती करवावा। कब्बो न पूजा पाठ करे, न आरती फारती में शामिल हुए के, यहाँ सहूर गुण ढंग सीखे रहे हो। यहाँ कौनो तमीज नहीं नाम का, खाली ई घर ऊ घर, घरन घरन घरवाना दिया, चोरी चकारी वही चटकिलिया के साथे सीखा, ई नहीं कौनो अच्छे गुण ढंग सीख लिया हमारी पतोहियन का साथे। हे रे अम्मा, कब्बा कब्बा तो तुम पतोहियन के वरिया बतलाए लगतू, कब्बा कब्बा बिटियन के वरिया। अबे तो तुमहिन अयोध्या नहीं जाए देतू रही, न एक्को पैसा किरावा दिया रहा भौजाई हुनका, अब तुमहिन माँ पतोहियन के ओरिया बतलातू है। अरे तो नहीं दीना रहे, उ हमार गलती रही, उ हम जौन पाप करेन, जौन भोगित है, प्रभु श्री राम से माफी मांगित है, लेकिन कम से कम तुम पंचे तो आई के शामिल होई जाओ, हैं? कम से कम जौन पाप करे है उनका दूरी कर लियो, प्रभु श्री राम आए हैं। नहीं, नहीं, बिल्कुल सही कहे बुढ़ंचा, जौन पाप करे उ तो भगबे करी हो। अब बिटिया के सिखाए रहा पूजा पाठ, तरी जाए जौनिया। करुआ मोटकी पतोहिया आरती ससुरी बैलंडी, इनका चाहे जतना सिखाओ पढ़ाओ, ई रही है बैलंडी के बैलंडी में। चल तो करू आरती। हे राजा राम तेरी आरती उतारूं, हे राजा राम तेरी आरती उतारूं, आरती उतारूं तेरी आरती उतारूं, हे राजा राम तेरी आरती उतारूं, हे राजा राम तेरी आरती उतारूं। आरती उतारूं प्रभु तुमको मनाऊं, हे राजा राम तेरी आरती उतारूं, हे राजा राम तेरी आरती उतारूं। अवध बिहारी प्रभु तुमको मनाऊं, हे राजा राम तेरी आरती उतारूं। बोलो प्रभु सिया रामचंद्र की जय हो। आरती कीजै श्री राम लला की, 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 दुष्ट दलन रघुनाथ कला की, आरती कीजै श्री राम लला की। हे प्रभु श्री राम, श्री रामचंद्र जी हो, हमरे कलुआ कहिया थोड़ा अकिल बुद्धि दइ दिया, सीता मैया थोड़ी अकिल बुद्धि दइ दियो। कलुआ हमार बहुत बिगड़ी गवा, का बताई, बहुत बिगड़ी गवा, थोड़ा अकिल बुद्धि दइ दिया तो ठीक होइ जाए। कौन अकिल बुद्धि? जौन अकिल बुद्धि रहे का रहा मिली गए, प्रभु श्री राम हुआँ दइ दिहिन जब पैदा भवा तो का बार बार अकिल बुद्धि बटिहैं? आई बड़ी अकिल बुद्धि मांगै। जौन दिए को प्रभु श्री राम हमका दिहौ, हमका दिहौ, और कहू को दिए के जरूरत ही नहीं ना। बहुत बड़ा क्या हमार महल बनवाई दियो, घर बनवाई दियो, खूब सारा रुपया पैसा सोना चांदी हमका देवाई दियो, खूब दइ दियो हमका, जत्ता हमरी अम्मा के जायदाद है, प्रॉपर्टी है, सब हमका दइ दियो, हमरे नाम लिखि दियो, भौजिन का ना मिले के चाहिए कुछ। बस इहै करो हमरी ऊपर करपा। कह रही है चंपिया, ठीक कहे ना चमेलिया? हाँ, तुमहिन लइ ले सब जायदाद प्रॉपर्टी, भौजइवन कहिया झउआ तरे मूंद दी अपने भइवन कहिया। आई बड़ी राम जी से जौन है कि प्रॉपर्टी मांगे आई है। अरे लिया को अपने ससुरे में हिस्सा लिया जाए, नैहरिया में काहे आयु मांगे? प्रभु श्री राम इनका दिया ना कुछ। चलो ठीक है, तुम पंचे लड़त ना जाओ, जहिका जौन दिया खोई दिया है प्रभु श्री राम। कहू मांगो ना, आशीर्वाद मांगो, खाली हम पंचन के हाथ पैर बने रहे प्रभु श्री राम। कहू कि बीमारी बीमारी अजारी ना आवे, हाथ पैर बनाए रखो, कमाई खाई सब जने। यहाँ आशीर्वाद मांगत जाओ, धन दौलत रुपया पैसा मांगे कौनो जरूरत नहीं ना। अपन मेहनत करके कमाओ खाओ सीखो। आई बड़ी प्रॉपर्टी प्रॉपर्टी मांगे। चलो अच्छा ठीक है, आरती वारती होई गए, चलो दियाली वाली जलाई दीन जाए, फिर से एक बार जयकारा लगाई दिया। प्रेम से बोलो प्रभु श्री रामचंद्र की।